ओ हो हो, ओ हो हो, घरे तो तुहसे झाड़ू ना उठत है भाई, हियाँ पहाड़वे उठाए ही। तब हियाँ कहाँ सोंगा सोंगा कुकुरन निहत पहुँच गयो? हाँ, जाइत है, अपन मर्द छोड़े तो दूसरे मर्द की कमाई खावे करबो। तू डारो, तू डारो, पूरा नल तू डारो, गुस्सा बे पहाड़ उतरबवाए। का तू चढ़ा हौ? का चढ़ा हम? हाँ। जो हम तुहका कहन कि घर के काम पूरा करो, तू आए हो यहाँ बैठी हो भाई, मुँह फुलाए के। हम बताए दी एक बात। का बताए देबो? चाहे ये काने सुनो, चाहे ये काने सुनो। यहाँ लंगिया सुनाओ। अब 100 बार तुहका हम बताएन है, जब हमारी इच्छा कही तब हम काम धंधा करब, हमें कहा ना करो। मतलब अपने मन के तू राजा है? हाँ, राजा ही। तो राजापन तोहार हियाँ ना चल पाई, ठीक है? काहे ना चल पाई? काहे ना चल पाई? हाँ, काहे ना चल पाई? आखिर भाई, जब तू करबो ना तो खाबो कैसे? जब हमार मन कही तब हम करब, हम एका कहित है, ठीक है? तो हाँ। हमसे, हाँ, काम वाम खत्ती ना कहा करो हमसे। चलो, रोज रोज। चलो गेहूं काटो। गेहूं? हाँ। गेहूं तो तू ना कटाए पाइबो। गेहूं ना कटाए पाई? काहे ना कटाए पाई? तू ना कटाए पाइबो गेहूं, और ना हम काटे जाब। हमसे ना कहा, मजूर राख लियो, कंपाइन राख लियो, कटाओ, पिटाओ, दाओ, चाहे जौन करो। कटिहैं तो तोहार माछी। हमार माछी? हाँ। जौन तोहार दादा माई मर गए ना, हाँ। वो चलाओ, एक नहीं तो हमसे नहीं कटाए पाई। दादा माई ले चढ़बो? हाथ ना उठाओ। आय? हाथ ना उठाओ। हाथ ना उठाई? हाँ। तू का करबो? का करा? आय? तू बैठ के, चार ठो मर्द बैठा रहत है, उन्हीं के बीच में बैठ के बतवात हो, ओकरे तो बाद में का है? का भाई? हाँ, का भाई? हमें तकलीफ होत है भाई, तू काहे कोई के लगे बैठ के बतवाओ? बतवा। बतवाबो? हाँ, बतवाबो। तोहार इतना गुलाम ना है कि जौन तू कहबो उतने कहबो, हियाँ आग परक रखो तो हियाँ आग परक रखा, मतलब तू अपने मन के ही? मन के चाहे जो समझो। चाहे जो तू कैसे बतवाबो? बतवा। बतवइहैं, बतवइहैं। बहुत होई गए। बहुत होई गए? बहुत होई गए, समझ लियो। का होई गए बहुत? का होई गए? हमार हथवा उठी ना तो अब इज्जतिया बन जाई। उठाओ, उठाओ, उठाओ तू हथवा। काम करे खोते तो मूड़ फाटत है हुआँ। नहीं करब, जाओ। नहीं करबो? नहीं करब। करिहैं तोहार माछी। अरे तो कराई लियो। भाग हियाँ से। हो देखो, मेहरारू है कहीं मर्द बनी ही आई। देखी ते तू काम कैसे ना करबो, अगर काम ना करबो तो तू हमरे घर मा कदम ना रखबो, ठीक है? बड़की ऊ बनी हो जौन काबिल। कहाँ चल दिए रे? ए! जाए थे अपने नैहरे। कवन जरूरी नैहरे जाए के यहाँ? आज हमरे ऊपर हाथ उठाइन है। के? तोहार भाई। अरे तो सबके घरे झगड़ा लड़ाई हुआ तो चलो घरे चलो। हम घरे ना जाबे, ठीक है? चाहे जौन हुआ तो तुरंते मारे लागत है और तू ही चढ़ाए होन है। उन्हें हम का करे कहे ना कि अपने मेहरारू लड़कियन के यहाँ मारो पीटो भाई। काम खत्ती कहत हो ना? आज तक तुका काम खत्ती कहेन हम? तू हम्मे नाई कहो, लेकिन उनसे कहत हो तो वह हमसे कहत है। हाँ तो भाई हम उनसे कहित है, उनके फक है हमार, फक और उनके है। तोहरे फक है। नाई तो हम जाइत है नैहरे, मार गारी ना सह पाई हम। चलो समझाए दीत है। तोहरे घरा भर एक्के मियर हौ, ठीक है, तोहरे दोनों जने एक्के मियर हौ। अरे हाँ, चलो तो झगड़ा अब लड़ाई हम सबके खिया हुआ था। हमसे कहबो ई मेर, उन्हें जाबो चढ़ाई देबो, फिर मरिया गरी है तो ई मेर हम ना सह पाइब, जाइत है। और हमारा भी भाई भतीजा मर नाई गए, जिंदा ही। चलो। तू सरऊ बहुत बड़ा डॉन बना हो, हाँ? का होई गवा? मने अपने मेहरारू के ऊपर हाथ काहे उठाइस रे? घर का मैं इज्जत जब माटी में मिलाई है तो उनका हम पूजा करबे, आरती उतारब। कवन इज्जत माटी में मिलाई दी? ई बताओ, गाँव गढ़ी जब जान जाई कि हाँ ये बैठत ही चार ठो मर्दन के बीच में है तो कौन इज्जत रह जाई? तभी बतिया तू का हम्मे ना बतावे चाहत रहा? का बताई भाई, हमें कहते हो कि तोहार मेहरारू है तू देखो। तोहार मेहरारू है तू देखो, तब तू फैसला ले लागत हो, आए? मार पीट दियो, चली गए नैहरे रिसियाए का, खाना पानी के बनाए खवाई हो? अरे हम बनाए लेबे, ठीक है, जाए दो नैहरे। मुँह कहा थी तोहरे घर का एक काम ना कर पाई, ठीक है, और हम अपने मर्जी से जब हमार मन कही तब खाना बनाई, तब कौनो काम करब, ओकरे बाद में तोरन के एको फैसला ना सुनब। तो वह मेहरारू ना मर्द बन के घर में रही है। नाही, कानून तो हमरे सबके चली हिया भाई। अब बताओ, मारेन है उन्हें, जैसे बहुत ज्यादा ना है मार देन, जिंदगी में पहली बार मारेन है। वो तो हम ठीक है। और गई नैहरे तो जाए दो, कई दिन, एक दिन, दो दिन, चार दिन। अरे नाही, ओकरे नैहरवा वाले भाई भले मेहनत मजूरी करत हैं, लेकिन कमाए खवइहैं ओका। अरे आवत है ओका तो सबे जानत, ठीक है, एक दिन, दुइ दिन सबे कमाए के खवाए देत है, ओकरे बाद में सब कहत है कि हाँ, अब खसको। अब देख लियो, फोन फक्कड़ लगाए लियो, कह दो कि गलती होइगा। देखो भैया, फोन फक्कड़ हम ना लगाइब, हमार ना उठाई। अब लगावे कोई अपना लगाए लियो, और तोहरो ना उठाई तो उनके भौजी के लेके लगाए लियो। वहाँ लियो। ठीक है। नीक तो फंसावत हो, मने मारो पीटो तू और फैसला हम करवाई आए। अरे भाई, बड़ा बड़कवा हो तो फैसला क्या करवाई? अब कहा मतलब हमरे ये है कि हम घर के इज्जत के पाए मार दिहन, और वो कहा थी कि हम एक ना 10 मर्दन के बीच में बैठब, तो हमें रोक ना पाई। तो ये बात गलत है भाई, ये बात तू का हमें पहले बतावे के चाहत रहा, तब उनका हम खबर लिए, तू मारबे कि हो है ना, हम गोली भर के दाग दी, मर जाती सीधा। अब वह तो मेन बात है भाई कि गएन हम खाना मांगे खरती गोहरावे। अब ये काव कहा थी, चलो निकलो हियाँ, निकलो। अब बताओ, चार ठो मर्द बैठा, उन्हीं के बीच में तू बैठी ही हो, हम्मे कहा थी कि चलो निकलो हियाँ, हमार कौन इज्जत रहि गवा? तू बात करो, बात करो, पहले तो बताई। जाए दियो अबहीं, नैहरे उन्हें पहुँचाई दियो। आपन जब राय मशवरा हुआ कइ लिया भाई, देखो कवन मिलत है उनके भौजाई से काव सनाकत। तो आज बनाए इसी खनवा? हाँ, खाना तो बनावा रखा है। तो चलो निकारो खाई। चलो। भूखन पियासन कामे से आओ, तब हियाँ पता लागत है तोरे सबके झगड़ा लाग रहा है। ए का भय बहिनी? वो घरे हम ना जाब भाभी, हाँ। ए काहे? मारत है हमेशा हम्मे। मारत है? तब का? काहे, कौनो गलती किहे रहा तब मारे नहीं? कौनो गलती नाहीं करे रही तो तब्बो मारत है, केहू दूसरे ऊपर गुस्सा रहे तो अइहें हमरे ऊपर उतार दीहैं। अच्छा। तब का? जौनी ओर से अइहें वही ओर से चार झापड़ लगाई दियत हैं। तब का? कुछ तो वजह हुई बहिनी, तब्बे तो मारे नहीं, बताओ गलती। कौनो वजह ना है भाभी, झूठै मारा करत है, सोचत हन कि महतारी बाप नाई हिन, तो ऐसे घसीटे रहब, ठीक है, लेकिन ना है, लेकिन तू तो हयो। अरे महतारी बाप ना ही तो का, भाई भौजाई तो ही, उन्हीं महतारी बाप समान है। तब अब इनके लोग वही नाते हुरपेटे रहत हिन हमेशा। कह दे हमार भाई और भौजाई मर नाय गई हैं, जिंदा ही। कही का आए ना अब की। हाँ, रोजे दोनों भाईवे करकच करे रहत हैं। अच्छा, ठीक है, वो नाई कुछ कहते हम्मे, लेकिन उन्हें इस कहुआवत है। वही से आवत हम मारत है, चढ़ाई दियत है तो। अच्छा, ठीक है। हम जाबो अब ना, ठीक है? ठीक है ना, जाओ और का। हाँ, जाई तो घर में। ठीक है, जाओ। जाओ बहिनी, दुइ चार दिन का रिस है, तैके अपने घर ही जाबो। मंगतिन बुआ, नमस्ते। तुहें मंगतिन देखाई थे, हाँ, नमो रखवाई देबो का तू? तब तू आवत ही, एक महीने से कम ना रहती, हमरे पप्पा पूरा पैसा खतम कर देती हूँ। तब तू कमाए के लावत हो? हमार पप्पा कमाए के लावत हैं। तब का, तोहार पप्पा लावत हैं तो वो हमार भाई हुए, ठीक है? अब हियाँ आपकी एक महीना खत्ती ना आए, अब हमेशा यहीं रहा। अच्छा। तब? तब तो लागत है भिखार कइ देबू। हे, तेरे बड़ी बात आवत है हो, भिखार कइ देबू, भिखार कइ देबू करत है। नाई जाब रे, का करबे? तोहार घर नाई हुए। अच्छा, वो सब छोड़ो बुआ, कुछ खाए वाला लाई हुए? कुछ नाई लइके आए ना, तोरे फुफ्फा झगड़ा कइके आए हैं अबकी। तब तो फुफ्फा तोरे बगैर रही ना पइहें। यह देखो मजाक कर, किनके बहुत आवत है, इतना बड़ा है भिटकुल्ला ऐसा। खाना वाना खाए लो, चलो संझा छोड़ आई। कहाँ? फुफ्फा के यहाँ। दिमाग तोहार खराब है, मोबाइल वोबाइल चलावे लाग गयो। हाँ। हाँ, मोबाइल चलइहें, इतना बड़ा है ये। हम कहूँ ना जाब, यहीं रहब, ठीक है? अब आज के बाद मंगतिन उंगतिन ना कहो हम्मे। रहबो ही है तब कहबे। कहबो? तो मार खाबो। अच्छा ठीक है, ना कहबो। हाँ। का हो? का भाभी? दे आए दूधवा? हाँ। इतना डब्बा कहाँ लादे हो? तोहरे दिमाग के में तो बात घुसबे ना करी भाई। का भे बतइबो? संझा के लेके गयो रहा दूधवा, तो ई बताओ डब्बा वाला रहा वापस? ओ, होटलवा वाला ना लाए ना बाबू, भूल गए ना हो। चलो तब अब ठीक वो है, सब हम कान के ही लागे बटोर ले चली ना, तो फिर संझा के जाई चार जगह दूध, तब का होई? अच्छा छोड़ो, ई सब बात ही बताओ। हाँ। ससुररिया अपने फोनवा लगाए रहे हो? फोन लगाए ना, हाँ। हाँ। ठीक है, घंटी जात है, पूरा फुल घंटी बाजत है। अच्छा। फोन एक्को जनी ना उठावत ही, ना उन्हें उठावत ही, ना उनके भाभी उठावत ही। तब काम कैसे हुई? अब काम कैसे हुए भाई, अब का बताई? तो एक काम करो, हाँ। गलती तू किया रहे हो, हाँ। मारे गरियाए तू रहे हो, हाँ। चला जाओ ससुराल अपने। जाई उनके गोड़े गिर जाई। गोड़े ना गिरो भाई, बात तो कही करो, जैसे तहार मेहररुआ ना समझी, हाँ। तो तहार भौजाई तो समझी है। जब वो अपने मर्दे के नाय बात समझिस, अपने मर्दे के बात नाय समझिस, तो वो ओकर भौजाई समझी है तो समझी। ओहो, हम कही थे कि मर्दे के बात जे नाय समझत है, हाँ। तो नैहरे वाले समझाई देते हैं तो समझ जात। चलो ठीक है, अगर तोहार कहे के है मतलब है कि हाँ हम चला जाई भाई हुआँ, तो हम चला जाबे, लेकिन अगर तड़के हैं भड़के हैं तो भाई मोर सनक जाई, क्योंकि हम जिंदगी में यहाँ उनके ऊपर उंगली ना उठाए ना, वो वही फायदा उठावत ही मूड़े पे चढ़ गई। नाहीं तो तू जाओ ना। जाई? जाओ। ठीक है, कौनो दिक्कत ना, हम जाइत। अब हम आई थे तनी चाय पियाई। और गड़िया का के यही पाए तो हम पैदल चला गया ना। हाँ। गड़िया यार, उम्मन तेल खतम है, ठीक है? हाँ। ए भैया, का? अरे तो चभिया लिहा भागा जात हो, कौन मेर जाबे यार? लियो, लियो, तेल डलाए लियो। अब तेल ना डलाए लियो तो का करे, पानी डालत तो चली। तोहरो लीला अपरंपार। ओ हो हो, ओ हो हो, घरे तो तुहसे झाड़ू ना उठत है भाई, हियाँ पहाड़वे उठाए ही हो। तब हियाँ कहाँ सूँघे सूँघे कुकुरों निहत पहुँच गयो? देखो, उल्टा ना बोलो, दिमाग ना सनकायो हमार। हम जब कहि के आ रहेन कि ना आयो, तब काहे आयो है? काहे ना आई? काहे आयो? काहे ना आई? शादी ब्याह भवा है, तोहार बाप महतारी कहि गए रहा, हमार शादी ब्याह ससुरार हुए हमार, हम आई। नाहीं तो हम तोरे साथे ना जाब। ना जाबो? काहे ना जाबो? वैसे। ना जाबो? यहाँ चिल्लाओ ना, टोला मोहल्ला ना सुनाए। सुनिहैं तो का होई? नमस्ते भाभी। नमस्ते। ई बताओ कि काहे रिसिया काहे रही, कौन बात भय रहा? ई बताओ भौजाई, हम्मे घरे कौनो काम कह दियो, तो ये कहिहैं हमरे बस के बात ना है, हम तोहरे हिसाब से ना चलब, अपने हिसाब से चलब। झाड़ू लगावे के इनसे कह दियो तो कहत रही कि हमसे ना उठत है। बुरा ना मान्यो, इतना बड़ा पेड़ उठावे के इनके दम है। आय? हमें ऐसे तकलीफ ना है कि एका उठाए रही, लेकिन ई तकलीफ है भाई कि तू झाड़ू कहत कि हम ना लगाए पाए। गलती केके है? गलती तो बहिनी तहरे आवत है। दूसर बात, गांव के 10 ठो मर्द बैठ के बतुआत हैं, ये उनके बगली जाए के बैठत ही। कुल बतिया न बताओ, देखो, दिमाग ना खराब देखो, कराओ। ये मर्द कौन मेरी इज्जत करती, कान पकड़ती है। अब गुस्सा लागी तब का होई भाई? तू मारा रहा तब नहीं। जिंदगी में पहली बार इनके ऊपर हाथ उठाया। का? चुप मार के हियाँ सीधे चला जाओ। ना जा भाई, तोहार बतावे तो दियो गलतियाँ। गलती बतावे आए हैं हुआँ। हाँ। अरे भैया, तू बताओ, हम गलतियाँ उनके सुनन। जाओ बहिनी, चली जाओ सबके यहाँ। भाभी, तू उनके ओर से ना बतुआओ, ठीक है? मर्दन के बीच में बैठ के तब उनसे बतुआत ही, तो हमार बेइज्जती ना होई भाई? और उन्हीं के सामने हमें कहती है, "निकलो इधर से पतली गली से।" अब बताओ, ये मर्द बनी ही, हम मेहरारू बन के निकली हुआँ से। ये हमें नाय बोले के चाही बहिनी, तुहूँ कहीं है। तू भाभी उनके तरफ से ना बोलो, ठीक है? दिमाग ना खराब करो। तुका भारी परत हो तो कौनो दिक्कत ना है, हमरो में हिस्सा है, ठीक है? हम हिये रहब, लेकिन हम जाबो अब नहीं। हमार भाई आगे भैया, कौन बात है? हमार भाई कमात है, तुमका कौनो आपत्ति हो तो बताओ। भाई तुही खरती कमात है, उनके बाल बच्चा नाय हैं? तो का बाल बच्चा है? आय? हम अकेले खाए खा, कहूँ हुआँ हमरे लड़के बच्चे ना हैं, ठीक है? नहीं, सबका कहाँ ढकेल दे भाई, जब तोहार वो खर्चा पूर करी है तो एक काम करो, बैग उठाओ, चलो घरे। हम नहीं जाब घरे वरे। नहीं जाबो? घरे नहीं जाबो? नहीं जाब। देखो यह जबान, देखो भाभी, अब ये पहाड़ मारी ना तो का करी? अब का कही भैया, हम ओकरे आगे का बोली, जब साफे जवाब दे दिहन तब का, तुहूँ चला जाओ। नहीं भेजबो तब? अब जब जाबे ना करिए तो हम कौन मेर भेज दी? तब अब हिये रहबो ना जिंदगी भर? हाँ, हिये रहब, जाओ। एकदम पक्का? पक्का है। ठीक है, तो दोबारा एक चीज जान लियो। का? घरे हमरे कदम ना रखे पूरी जिंदगी में। हाँ, ना रखब। ठीक है, तो कौनो बात ना। ठीक है, जाओ। जाइत है। हाँ, जाओ। ठीक। ले जाइत है, थई था भाभी, हाँ? ओए बाबूलाल। हाँ भैया। का भय हो? का भय भैया, अब उन्हें भूल जाओ। भूल जाई? हाँ। मने बियाह शादी किहा हन, रुपया गिने हन, रुपया पैसा बहुत खर्चा भय तोहरे बियाह में भैया, कैसे भूल जाई? पैसा बहुत खर्च किहा भैया, का हमहू जाने थे, ठीक है? लेकिन मैं भैया साफ जवाब दे दीन अपने नैहरों में, यहाँ हमें जितना उनसे हो सका उतना बेइज्जत की। के? मलकिन हमरे। हुआँ बेइज्जत की? बेइज्जत किहिन कि खूब चिल्लाए चिल्लाए बोली हमसे, जब हमार कनवानो पकड़ ऐंठ देस। ओहो। उनके भौजाई से कहन, भौजाई उनके सुनिन पूरी बात, बतायन उनसे, वह कहिन कि हाँ इनके गलती है, अपने भौजाई से लड़ गए। और देखे में यहाँ तो सीध साध लागत ही हो। अरे हमें का पता रहा भाई कि हम नागिन पालित है। अब झगड़ा लड़ाई नाई करत रही, तब तो गाँव में यहाँ बहुत बखान चलत रहा कि बाबूलाल के मेहरारू बहुत बढ़िया ही। चलत रहा तब चलत रहा ना, अब तो गउँवा वाले बेइज्जत करत हैं। गउँवा वाले बेइज्जत की बाबू, चाय पिए जाओ चौराहे पे यहाँ। हाँ। तब पता लागत है कि खदियरू के भयो जौन है, हाँ, बहुत बदतमीज निकल गए। अब वही बात है, अपने भौजाई की बात नाहीं मानी, उनसे कहा थी कि हम हिस्सा लेबे हियाँ, अब हम हिये रहब, अब ना जाबे। ना जाबे? हाँ, अपने भौजाई की बात नाहीं मानी, उनके भौजाई जान लो रौधिन्नी हो गए, हमसे कहिन जाओ बाबू। कौनो मेर के अगर बहलाए फुसलाए पाओ तो ठीक है बाबू। अब देखो भैया, अगर उनके मन कही, अपने मन से फोन करिहैं अब, तब ठीक है। और ना, हम तो ये का जानी था, फोन आई तो खाली वही के लिए आई कि भैया छुट्टी छुट्टा कर लियो। अरे नाही, रिस गुस्सा है, परेशान ना हो, 4-6 दिन में अपने सुधर जइहैं, फिर फोन फक्कड़ करिहैं, तब जाओ ले आए वहाँ। कहाँ जात हो, बाथरूम? जात रहन बाथरूम, होए करे पनिया इसे बगीवा में यहाँ भर लेबे है। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। ए बहिनी है, सोए गई हो? का हुआ? कहत रहन काका लगाए रहे फोन। हाँ, का बोला चलो, का बोला ये गन्ना पतहर लिया जाए। भाभी, गन्ना वन्ना हम ना ई कुल कइ पाइब, ठीक है? यहाँ गन्ना पतहरे हम ना आई ही। अरे बहिनी, कराई देबो तो का होइ जाई? नाहीं, हम नाहीं कइ पाइब भाभी, घाम इतना तेज, हम खेते ओते ना जाए पाइब। नाहीं जाए पइबो? नाहीं। बहिनी, तू जाए ना पइबो तो यहाँ बैठ के सतियार खाबो? ताना मारे लागी भाभी। कौनो काम करउते नाहीं हो, कहि दियो तुरंत जवाब दइ दियो तू झारो झार। कहाँ जवाब दीत है? अब या का कहेन चलो खेते, कहते तो हम खेते में ना जाए पाइब, ठीक है? और हमार भाई कमाए के खवावत है, ओका नाहीं दिक्कत हो, तुमका कौनो दिक्कत नाहीं होए के चाही। तार भाई वही लायक हइये है। कौने लायक है? भाई तो कहित हन, तार भाई वही लायक हइये है कि अपने घर से भगाए तो पावत नाहीं है। भगाए नाहीं पावत है? हाँ। मने भगाए दी है वो? अब तू जब कुछ करे के राजी हइये नाहीं हो, तब का कही, बताओ? तब का कही? अब तू बजबू का? अबहीं एको महीना नाहीं भवा है हम्मे। हमें बाजा नाहीं जरूरी है। वह मर्द सीधा साधा पाए रहे, जौन तो उन्हें मोड़े हइये हो, तो हमार लोग के कहाँ तू सुनबो? अच्छा जाओ, अपन काम करो, हुआँ हम्मे ना बताओ नौटंकी, ठीक है? जाए तो हइये हन, यही लाग ना होती तो पान मर्द छोड़े रहती हो। हाँ, हाँ, जाओ, छोड़े ही तो का करी, इनके कान का मोड़ पिरात है। जैसे तनिक बार सोतब बैठब, जैसे यहाँ काम अहुआई दी। चलो बुआ, खाना निकाल दियो, खाई ली। तुमका खाली हम ही देखाइत है भैया, तोहर महतरिया नाहीं देखात ही। हमार अम्मा गइनी गन्ना बुआ, खाना निकारो तू ही तब खाब। जाओ निकाल के खाई ली। ना जाबे हम खाना निकाल के खाए, तू ही निकरबू तब्बे खाब ही बैठा हम। हम निकाल के ना दियब, ठीक है, हम सीरियल देखित है। काहे ना दीबू, सीरियल काहे देखबू? काहे देखब? तू जबानबाजी करत हो हमसे, चला जाओ, नहीं पर झपड़ियाई दियब। काहे झपड़ियाई दियबू? जो हमरे पप्पा के कमाई खाती, तुम खाना ना दीबू? ना दियब को, ना दियब, ना दियब, ना दियब, जाओ। जौन जौन करे खोजन के लियो, बाप अपने ना चढ़ो, ठीक है, हमार भाई कमाई दियत है। जब तोरे लड़का आइए ना, तो लड़का के मुँह जानो का? हे, यक्का देख लियो, ताना मारे आया है हियाँ, ताना मारे आया है। आए नहीं है खाली हराम के खाए। अब चला जाओ, बहुत तेज गुस्सा लागत है किशन, नहीं तो हियाँ चला जाओ। हाँ, जाई थे, अपन मर्द छोड़े तो दूसरे मर्द की कमाई खावे करबो। हे, देखो, भटकुल्ली घत है ना, ये ताना मारत है, कैसे? नहीं गए जाई। एक बात तो हमें खलि गए, भाभी बोलत रही तब तो चलो कौनो दिक्कत नहीं है, लेकिन ये इतना बड़ा होइके हमें कितना बात बोल के गए हैं, ऐसे नहीं तो हमार घरे रहा सही में। इतना बड़ा है, ये ताना मारत है, आज के घर का मनई मारत है, कल बाहर का मनई मरिहैं, ऐसे नहीं तो हमार घर ही है। एक बार मारिन हमें जिंदगी में पहली बार, ठीक है, और गलतियाँ तो हमरे रहा, ऐसन गलती हम ना करे होत तो काहे में मारे होतिन। जाई तब फोन लगा के बोलवाई लेब, अपने घरे दू रोटी कम खाओ तो ठीक है, लेकिन दूसरे के घरे नाहीं रहे के चाही। माई दादा नाहीं तो भाई भौजाई केहू नाहीं होतिन। हेलो। हाँ। कहाँ हो? बताओ। चला आओ घर हमरे तो। का करे के? छुट्टी के छुट्टा करे के का? तू चला आओ बस। तो बतइबो तो का करे के भाई, जब तू आओ तब ही हम बताइत है। ठीक है, और का आइत? कितना देर लागी? अब 1 घंटा लागी। तो ठीक है, आओ आए। ठीक। ठीक है। नमस्ते भाभी। नमस्ते भैया, बैठो खटियो। पहले। खुश रहो। का हो बाबूलाल, का करे बुलाए लाए यार? का करे बुलाए लाए? वही दस्तखतवा करे खोए और का, छुट्टी छुट्टा वाली बात ही। तब बान्हे बजार लागी बुलाओ, कहाँ गई? आवा खट दे। कहाँ ही हियाँ आओ? आओ तो ही। आवा खट दे, दस्तखत कर दी, हमें कौनो दिक्कत ना है। का भाई, लाओ कागज वागज, कहाँ है भाई? लाओ दस्तखत करे दीत है। ई कुल नौटंकी ना करो, हम घरे चला। अरे मुँह ना ताको, घरे जाए के हुआँ पंचायत ना करवावे के, ई कागज पत्तर लाओ, दस्तखत कर दिया जाए और कहानी हुई खत्म। रुको, रुको। भौजाई, तब खसको बैठो तो, बैठो। बैठ बहिनी, बैठ। का करे जाबो घरे भाई, का लिए जाबो? ना, हम घरे चलब, घरे तू तो वही दिन हमार कान पकड़ ऐंठ के कही कि हम जिंदगी में तोहरे द्वार अब न जाबे। चलो, हमसे गलती हुई के माफ कर दियो। तो आखिर कैसे बदल गई भाई, हमरे समझ में ना आवत। नैहरे का बोली और ताना हम ना सह पाई, ठीक है? आज इनके लोग ताना मारत हैं, कल गांव वाले मरिहैं। अच्छा। हाँ। तो कौन ताना ये सब मार दिन भाई? अरे हियाँ रहत हूँ, खात हूँ, ये कुल मारत ही और का। हाँ। हाँ। मने 15-20 दिन में यहाँ होई गो सब। तब कचाई। अरे नानी ननियार याद आए के भाई, ऐसे थोड़ी ताना ना मारो भैया। मुँह देखो। ताना मारी थे। घरे रही रोटी खाओ, घरे परी रहा, वह सही है। हाँ ठीक, अब नैहरे हम कब्बो ना आई। नैहरे बल पा कूदत रही तू। तब ना आइबो भाई, वका तू जानो, ठीक है? ऐसे कहत रही हम घरे ना जाब जिंदगी में। नाही, चलो हम घरे चलब। तो हम बैग लेके आई थे। उनसे एको जबान पूछियो? उन्हीं ताना मारत है, उनका लड़का ताना मारत है। तो भाई कमाए खवइहैं तो ताना तो मरबे करिहैं। अब का करी भैया, तू एक ठो काम नाहीं करत हो, कुछ कहि दियो तुरंत जवाब देत हो। तो लड़का हमार है, खाना मांगत हो, का मार बैठत हो, तो इहो मेर कहूँ होत है? एक काम करो, जा बैग उठाओ। घर वाला सुकून हेरत ही भैया, घर वाला। घर वाला सुकून ना पइहैं बहिरे, और यहाँ कान खोल के सुन लियो, घरे मेहनत करे के परी। अब चार बात अगर तुमका बोली, मारिन गरियाई, तो तुमका सहे के परी। अरे भाई, हम नाजायज मरते ना रहन, जिंदगी में पहली बार मारे ना। आप बैठ के मुंह ना ताको, जाओ बैग उठा के लेके आओ। ठीक। वो देखो। ऐसा करत रही घर हम, तब रहा। अरे वैसे करत रही। अब भाई समझ में आवा उनके ना कि हर जगह बैठे ना खाए के मिलत है। तब। और तू ठीक किहू भौजाई, ठीक है, बोली ताना मारी बढ़िया किहू, ई चीज सही है भाई, नैहरे से कोई कटत है। अरे चलो दियर आई, दुरुस्त आई, कौनो दिक्कत ना है भाई, अब सुधर तो जइहैं। अच्छा चलो भैया, हाँ, देर ना करा जाए। चलो। चलो, एक काम करो भैया ना, तू टैक्सी से आओ, हम इन्हें ले चली थे। हाँ, हाँ, चलो, आई, चलो। ठीक, ठीक, चलो। अच्छा, जाए, बाय बाय। खुश रहो।